दिया ना जराई दा। अंगुरी में डसले बिया नगिनिया हो, हे ननदी, दिया ना जराई दा। अच्छा, ए गिरधारो, ए, चलो हमरे महारे से हटो। यहाँ जौन देश भर के मच्छर लगाया हो, भागो, भागो अपने घरे, जाओ। हाँ, अब्बे यहीं चारी ओर सामान परा रहत है, चोरा चोरा लेके भाग जइहैं। तोके जब जाओ अरहाना दिए तो कहिहैं हमारे गिरधारे नहीं चोराई हैं। ओ टिंकू, ए, भाग यहाँ से। ना भागब, का करबू? तोहार झिन्नू तो आवत ही ना हमरे घरे, हमार अम्मा तो ना भगौती हैं। अरे तब्बे पकड़ के तोहार बुलबुलिया ना नचाइन डाउबे का बताइ दीत है ना। हमार झिन्नू एतना झिन भरे के बाटे, उ कहूँ जाइन नाहीं पावत, परे परे चले वाला मनई। कहत है तोहार झिन्नू तो आवत है, हरदम यही दतियान रही है। अरे बड़की अम्मा, थोड़ी देर खेले दिया, अबे चली जाबे हम। ठीक है, थोड़ी देर खेल लियो, वो तो हदन खेलो, यहरिया नहीं, नहीं तब हमार भैया रोवे लागे, तब चुपवाए ना। चल रे, अपने सबही उनके महारे, लल्लू के महारे चल खेला जाए। ये बहुत बोलत हिन मोटकऊ। हाँ रे रिंकिया, सही कहत है इसे। अब झिन्नू ऐसे परे परे कहत हिन चलत हिन, हमरे महारे आवत है, तो इन हग मूत दियत है। तो फिर हमार मम्मी कुछ नहीं कहत हिन। अब लेकिन अगर आए ना तो ओका मरबो करब। आवा अम्मा सुताई लिया, कहाँ बहिरी आई परियो? कहूँ नाही दुलहिन, ऐसे गई रहल है। नतिया वक्त हमरे तबीयत खराब बाई ना, नजरिया उजरिया आएगा बा, तो हम कहेन जाई देखी वहाँ पर है कि नाही, झराई लिए, बहुत रोत बा, दूध उध पीते नाही बाए। अच्छा, अच्छा, हाँ, नाही बढ़िया करू जो ना, आहे कि नाही, बहुत बढ़िया झारा थी ना। हमहू झराए रहेन अपने नतिया का, तो ऐसन भय रहा जैसे तू बतावत यहाँ। तो झारी नी, और इतना बढ़िया फिर ओकरे बाद तबीयत एकदम सही होई गए। आओ तू ना अम्मा बैठा, का हुआ खड़ी यहाँ, आओ बैठा। का से होता आइली दुलहिन, गए रहन मिले नाही वहाँ, का जानी कहाँ गा है, उनका बेटा उन्हें कहिस कि अब्बा आई हैं अब्बा। तो हम कहेन अब आधा आधा घंटा बाद फिर आउब। और हमार नाती यस रोवत है कि जान लिया कि एकदम खा पिए से छोड़ देहे बाए। अब जी वही में लागे बाटे। हमरे पतुआ रानी लइके बैठी हैं, वनहु काव करई। अरे तो अम्मा लइके बैठे हुए, डॉक्टर का नाई देखाई, देखाई ले तू, के जाने बुखार सुखार धरे हुए या कौनो और कमी हुए, डॉक्टर देख लइहैं तो दवाई अवाई दे दइहैं। अरे नाही दुलहिन, डॉक्टर वॉक्टर काव करिहैं, हमहू नजरिया नहीं बाए, लेकिन जब अपने पतुआ से कही थी कि वका घर के अंदर में दूध उध पियाओ, तो वका दे दइहैं बड़कने बेटउआ न का कि जो है लियो यहीं दुआरे मुहारे वहीं छुच्छी लगाई के, न वका ढकिहैं न तोपिहैं, तो का हुए, नजरिया आई ना। हाँ अम्मा, ई तो सही ये बात यह है, ढाक तोप लेक चाहिए। और अम्मा ठीक है तू? हाँ बहिनी ठीक है, ऐसे जियरा जियत बाटे। का ठीक है, नहीं तो सब ठीक है भाई। कपड़ा पड़ा सिलत रहो का दुलहिन तू? नहीं अम्मा, हम कहाँ सी थी, और नहीं पतुआ रानी बैठी रही नहीं है, ननकने का सिलन उलन खुली रही तो वैसी सियत रही नहीं। आई दुलहिन अपने पतोहिया से कहि देतू, एक ठी हमारो ब्लाउज सी दियत है, खदर बदर वैसे धरे हैं एक ठी ब्लाउज एक पीस, हमार बहिनी दे दे रही तो वैसे धरा बा, तो कहि देतू सी दियतिन वैसन। आई जाती हूँ अम्मा, हम कैसे कही बतावा, हमरे हाथ में गुण ढंग हुआ चला हम सीव दी। वह दो तीन ब्लाउज के कपड़ा धरा बा हमरो लगे सिए का, जानियो ब्लाउज बिना सगरो साड़ी पुरान होई जाती बा। कही थी तो कहिहैं सी दियब, सी दियब, तब के सीती नहीं। अब कहीं ले तो जुअर बा, तो जब हमार नहीं सियती हैं तो तोहार अब्बे कहबे तो कहिहैं कि सबके साई रही हैं। आए एक दाई कहू बहिनी के सी दइहैं तो सीन दइहैं, आपन ले लइहैं 10-5 धागा वागा भरे का। धागा वागा के बात नाई ना अम्मा, जनबे करत हू आजकल के पतुआ कैसे हुआ थी। अपने सासे के नाई सिए चाहतीन तो दूसरे के तो बातें छोड़ा। आ तोहरे पतोहिया तो सिए रही, सिए जानत है, मशीनिया उशीनिया पाइत रही बियाहवा मा। हाँ, पाए यहाँ, खाली पाए नहीं है, सीखे उखे नहीं है। ओनहु ये फाटे पुरान सी लेइहैं, नहीं तो हो नहीं। दर्जी खिया दिए ज्यादा सुतार परत है। जो किमचे फाटत कहिहैं जा अम्मा दे आओ, सी लिए, सी दिए। आवत आवत नाही कुछ, कहें कि उनके का कहा थी, झगरू क पतोहिया सिखावत है। हम कहें, "अरे जाके सीख लियो, कम से कम ब्लाउजे के भरे के सीख लियो, कम से कम आपन तो सीबू, न केहू दूसरे के सीबू।" और जतने का आजकल कपड़ा नहीं, महन्ना सिलाई चला जात है। हाँ अम्मा, ई तो बतिया हइये बाटे। आजकल जे सिए जानत है, कम से कम अपने सी लेता है, पैसा बच जाता है। नहीं तो 300-400 रुपया गाँव में बाटे, शहर में तो औरे महंग बाए। हे भवानी परे जाए, कैसे आवा? हमार तो एक ब्लाउज में कहियो धोती पहन ली थी, का करी, कहाँ पाई इतना रुपया? उहे हाल तो हमरो बा अम्मा, काव करी, मेरे घर में तो सियैया है तब न ई बा दशा। अच्छा दुलहिन, चली हवा जाई, देख ली फिर, ना आवा हुए तो जाई नतियावा के ले आई। ठीक है अम्मा, चला, हमरे जम्हाई आवत बा, जैसा लागत है हमरो नजर लाग बा। अच्छा आवा हुए तो बतायू, हमहू जाई झराई ली। ठीक है, आए तो बताऊ। अपना करवाई धोई, आन का अढ़ाई पोई। कितना झूठ बोलत हैं। इनके पतोह सीखे बाटे, और जौन है बस यही बा कि बूढ़ा चाहे नसीहत हुए। अब बाकी आरी बगल पाई जात है, रुपया लइके सी दियत है। अपने घर के सोचती है ना बतइहैं बात तो केहू जनबे न करे। सोचती हैं धागा भरे का पैसा लइ ले तो हम सियाई दी अपने पतोहिया से। ए का केहू फ्री बाटे आजकल, 10-5 रुपया में कुछ हुआ था, 300-400 रुपया सिलाई बाटे। अरे ना 400 रुपया दिए, 300 रुपया दे दियो। पेंशन पावत ही नहीं हो ना कि हाँ, नाही कुछ बाय, हरदम रोवा करत ही।